होइ गया, दू ठी अंगूठिया लइ लिहे, वो चानी के लिहे। जब सोने के लइके रहा तब कितना पैसा लागल। तब क्यों रे? समझ दंकी। और तो ना घरे से जब कहा तो कहीं कितने में होइ जाए, इतना का बताई। महंगाई इतना बढ़ी है, कहाँ उतना चढ़ाए। तू कहबा गए कुछ खियौबो पियौबो नाहीं करे ना, कुछ खाओ नाहीं करे, जब पैसा ना बचा काऊ खवाई होई। चलत है वो एक दुकान दिखात है। कहाँ? उधर ही दिखात कुछ। चल भैया खाए कुछ पानी पी लेवा जाए, 10-5 रुपये। रोज कबो हम बिना खाए छोला ओला आवत ना रहे, लेकिन आज हे भगवान, आज कुल गए हम दुकाने पे, पूरा पैकेट पैकेट बिस्कुट लेते आए। सोचे रहे कि इतना बेरोजगारी फैली बाटे, 2-4 रुपये कमावे, कुछ तो मिले, लड़के टाफी साफी खाए लेहीं, कम से कम कहीं पापा कुछ लिया के दे हैं, लेकिन अभी तक हमारे एको पैकेट खुल ना पावत है, ग्राहक ही ना आवत हैं। कहीं ऐसन तो ना बा कि हम दुकानिया का तो अंत ही लगाए ले है, आउटसाइड लगाए ले है का? भगवान से मनाई कि नहीं, भगवान कहूँ सुन ले। हे भगवान, कुछ तो बिक्री करे, दया करे, दुकान खोले है, रोजगार है हम, ये रोजगार को ना है, बेरोजगार भा है एकदम से हम। कुछ तो पैसा मिल ले तबे ठीक बाटे। जा भगवान, अब तोहरे ऊपर आशा लगा के हम बैठे थे। ए भैया, चली, भूख लागल बा, चली पूछ ले कुछ बावा कि नहीं। हे भैया, बिस्कुट उस्कुट रखे है? हमें लागत उसमें घामे से आवत हो, अनहरी चापे का तो चपकी। अनहरी ना चापे भाई, पियसिए एकदम पगलवाए दे है भाई, इतना पियास लाग भैया। रखे है कि नहीं रखे है? बहुत बिस्कुट रखे है। अरे? बिस्कुट दिखा नहीं है। बिस्कुट बा। ले लो। चला पहले तो उसमें यार बैठे आराम से। चल। आराम से बैठे। भगवान देखा, भगवान हम मनाए रहे, भगवान हमार सुन ले। कर मत भैया। दो दो ग्राहक भेज दे हैं। चला जल्दी से। अब कुछ कमाई हो जाए। ए भैया। हाँ। कितने खाई बिस्कुटवा? देखा, पैकेटिए लेबू कि एक लेबू? नहीं, एक ही लेबै। चाहे जवन बिस्कुट लेबू, 5 रुपये एक के है। हाँ। नीक बा? अब भाई, तब तुम लिया के बैठा है, ले ना। ले ले। ले, ले, ले। दा एक ही भैया। काहे के इतना लेके बैठा है यार? अबे छोटी दुकान है बे, इतना दुकान, कस्टमर इतना भी भाग बजरिया में बैठता मारे रुपया के मिलत, ये इतनी लेके बैठा है तब ऐसी का बजरिया में बैठे हमारे घर के देखे, हम कुछ भाई चाहे ना। अरे बाप रे, ला भैया खा, पानी पी जाए, फटाफट खा, जल्दी जल्दी लेता। ला, तू खा। हम खा ले? हाँ, खा। तो कस्टमर बहुत बढ़िया मिला बा, अपनो खात बा, हमहू खियावत बा, यही बहाने हमरो पेट भर जावा करे। का कहत बा भैया? कुछ ना, कुछ ना, कहते खाए जा। अब तो आराम से देखा, यहीं छाया बाटे, आराम से खाए जा, जरूरत हो भगवान बताया। तोहर भला करें भैया। इतने घामे माए ना, एकदम हालत खराब है, एको दुकान नहीं मिलत रही। यहीं तो हम आउट ओटे बैठा है। अच्छा। ताकि हाड़े गाड़े जे आवे, उन्हें हम खिया सकी, पानी पिया सकी, हमहू दो पैसे मिल जावा करे। बढ़िया जा भैया। नियारा उआरा के पानी तो नहीं है? ऐसन दुकानदार देखबू ना, जे पानियो पियावे, सामान दे दे बेचारा। गढ़ई के पानी तो नहीं है? अरे, देखा पहले कितना बढ़िया पानी बाटे। कुछ लागो नहीं था। एकदम स्वच्छ पानी बाटे। ला भैया, एक और खाई ले। बस करा, पानी एक और खाई पानी ले। पी ले। खाई ले। वैसे बिस्कुटवा बहुत नीक बा। हाँ, बहुत नीक बा। बहुत बिस्कुट नीक बाटे। कहियो दुकानिया लगावत है भैया? अरे, हम तो अपने आप खुश इतना है कि आज भगवान, आज पहले दिन हम दुकान लगाए हैं। फिर आई। सबेरे से लेकर अभी तक कस्टमर आए ना आए। तो ना ही आए, तो भगवान से हम बहुत अर्जी किए, भगवान आवे, एको दो भी हमार कमाई होए, जना होए, दो दिन तो से कैसे पहुँचे गया है। अच्छा। हम रोज आई। ठीक है। मुड़वा बहुत, पीबा पनिया ला पी ले। नहीं, पनिया हम ना पिए, पनिया हम हरदम पिए थे। मुड़वा बहुत शांति मिला भाई थे। तब भैया? चला चल जाए। पेट भर गया। चला चल जाए। चली भैया। हाँ, पैसा हमार दे जा। पैसा? अरे पैसा न देबू भाई, बिस्कुट दिए है, पैसा न देबू? तो तू खाया भाई, तब कैसे पैसा दे भाई हम? हम खाए, तू खियाऊ हमें। कहो, जब तू पैसा लेके रहत, का करे खाई लिया, खाई के ना चाहत रहा तो हैं। अब भैया कह रहे, तुम पैसा उतना ही बचा, कहाँ से पैसा दे? बताओ हो कि उन्हें कि ला भैया, तू बहुत अच्छा है, वो अच्छा के समय में बिस्कुट खिया दू, अब पैसा मांगते पैसा ना देत हो। पैसा केथक देई भैया? आए हैं गाँव वाले, सुना था हो, यहाँ बता। आजाद। का है भैया? अरे बताओ आप बिस्कुट। आज भाई पहले दुकान खोले है, बिस्कुट मांगत गणेश भी दे दिए, पैसा ना देत हन। बिस्कुट जब ले तो पैसा दे उनका। ए भैया, हम बिस्कुट लिया, हम खाए नहु खाए ना, तो कैसे पैसा दे हम? सब खाए। तोहू खाए का बिस्कुट? कहेन तो भैया कि बिस्कुट बड़ा अच्छा वाला, तोहू खाए ला, आज पहले दुकान खोले है, हमहू खिया देंगे। तोहई ना खाए चाहत रहन ना, तब क्यों रे? खाए का पैसा मांगत है? जब तोहू खा लिए, सब तीनों जने खात गया मिलके। अब का मुड़े हाथ धरत है, दुकान बराबर खोले बना हैं, तो भैया। तोहई ना खाए चाही ने। वो तो बराबर हो गया। अरे भगवान, ये कहेन बहुत अच्छा बिस्कुट का ला भैया, तोहू खाए ले। हम तो सोचे भाई हमारे ऊपर एहसान करते हैं, और तोहू आए कैसे बोलता कि इसे तू खाए ले। ये तो ना, तो तू कहा था खाए, ये कहा था, तू कहा था खाए, ना खाए तो हम तोरे ओर से बोली, अब तू कहा था क्यों रे? खाए। ये दू जने बतियात हैं, चलिए ठीक है, चलिए। वाह, बड़ी। सुना, रुका, क्यों रे? रुका, रुका, है। ये ते बुलवाया है अपने पक्ष में। अरे तू खाए रहा, हम बोले हैं। देखा का किए ना, हमार तो पूरा आज बिजनेस डाउन हो गया। अब ओका तू समझाव लग जात है, तो हम मेहरारू तुमका पकड़ नहीं सकते। क्यों रे? लेकिन मेहरारू को तू बोल सकत नहीं होते तो पकड़ ले, तब मेहरारू कैसे पकड़ी? तो तू जा भाई, तू हो जा भाई, तू हो जा भाई। हम सोचे रहे कि जौन सही रहन तौन हम बोले। सोचे रहे तुम्हारे ओर से बोलबा, लेकिन तू तो भाई एकदम नहीं, तो हम नहीं खाए हैं। हम झूठ ना बोली इतने भाई। हम कैसे झूठ बोली? जब तू कहा था खाए है, जौन सही रहन तौन हम बोले। जा भगवान, बहुत अर्ज किए आज तुम्हें धोखा दे दिया ना। वो पहले मिली क्यों रे? लक्ष्मी का थे, वो तो चूतिया बना चल दे समय। हमार कौन गलती है? तू खा ले भाई तब। हम काहे खा ले? हम पैसा दे तो खाब, ना पैसा दे तो ना खाब। जैसे वो बिना देहे खाए चल दे। तो ओमे तोहार गलती है। तोहई ना खाए चाहत रहन, वो खात रहन तो खतरो मेहरारू रहन, तो उनके साथे तोहई दे दिन, तोहई ना ले चाहत रहन, मनई होतन मनई कुछ झगड़ा कर ले। अब तू हट जा। क्यों रे? दुकान दे बंद। अब दुकान न खोले, कभो न खोले। घाटा लग गया तो बंद कर दे। अरे, 5 भी ऐसे गवे की, हाँ, 120 रुपये के हमार पूरा मिल्क बिस्कुट उठा ले गए। अब कहबत जे तू कहा कि हम मेहरारू पकड़े जाबे, का मेहरारू हम जाई मार करे यार? बाजार में लगाव करा, ऐसन तरह मत लगाव करा, जहाँ दू चार मनई रहा, अकेले बैठा के गवाही तुम्हें दे, सही गलत का करे। अब दुकान बंद, जाए दे, दुकान चलिए।